खाओ झट्टा झट्टा लपक्का सब जनी। अरे हे बाऊ जिज्जी, अरे दादा यहीं रुकी रहो 2 मिनट तो। हो देखो दादा, अरे कटहवा कुकुरा, उहे देखो सेठाइन चाची के पिछोरा में खड़ा है। हे हाँ हो। अरे दादा दखिनहा भौजी का आँखी, कनौती झाँकियो। हाँ दादा, कुलवरिया थह लगाए रहनी। अब इहो जानत ही कि ऊ कुकुरा कटहा है। अरे तो मने दखिनहिया हुए, कच्ची गोली नाई खेलत ही। मने जाओ चाहे पूछ लेओ केहू से, पंपारू के दादा काट लिहे बा, 12 सुई कोचाइन है चुतरे पहिया। आ होई दादा, हम तो दादा किनारे नाई जाब, जब डोल जाई कुकुर हंसे तब्बा जाबे। आ जीजी, एठू सटो अटो तो नाई लिहू केहू, जब जानती हो कि गाँव में कटहा कुकुर बौरान बा, तो ऐसा दादा सोटा वोटा लइका चले। हे दखिनहिया, जाते दौड़ के सोटवा लइया उतेरिया, वही ओसरम कोनवा ठड़ियावा है। एकर बुढ़ऊ वाला? आ काहे बुढ़ऊ वाला? और नाई ठड़ियावा है? कौनो जरूरी है कि जौन बुढ़ऊ लेके चला ना उहे उठा लाओ? आ जीजी, हम नाई जाबो अब। या देखो, पट्टे जवाब दिही जीजी, नाई जाब। अब गाँव भर में छुछुआ कह दियो, तो नाई पूछिए केहू, चुप्पे से चली जाए नहीं हर हर का बात सुने कत्ती। तो जाओ नंदी हो, तू ही उठाए लाओ, तू तो दौड़लो जा सकत हो, तहार नैहर हुए। या लियो, कुल मा इहे लगा दिहे तहार नैहर हुए। सही कहत ही दखिनहिया, जातू नहीं दतुला बहिनी, लपक के दौड़ल ला लइ आओ। ओ देखो बड़की भौजी, इनके लोग का मने हम साड़ी पहने बाटी, लपक के दौड़ल ला ला पइबा, बजा कहूँ गिर जाब। तो क्या यहाँ जींस पैंट पहिन के खड़ बा? सब है तो सड़िया में है। हम नाई बा, हम नाई जाबो, अब यहीं रहो, अब कुकुरा अपने डोल जाए यार वार, तब चली चलो सब जनी दुल्हन देखे। हाँ, नाई तो, अब कान के जा लाठी लूठी आना है। और ये तो दखिनहा भौजी और हैं, कान कहाँ से खबर लइ आवेनी। अच्छा, जब हम कान कहाँ से खबर लेके आई था, तो तू चली जाओ तो, जाए के सेठाइन चाची के पिछवारे खड़े होके दिखाई दियो। अब बना नोची डारिस कुकुरा तो कहो का? और नाई जाओ, यही लागे पंपारू क दादा से पूछ लियो। अखिया से देख आओ काटे है कि नाई। काहे चली जाई? तू तो सोचत ही कि अब ऐसा पुलका देब चली जाई, हमर नोच डारा में नहीं। आ जाओ जीजी, हाली हाल है कि सब दरियारा चूल्हा के फूंक है, हम केहू नाई सोटा लावे के तैयार है। तहीं चली जाते ललकी दौड़ के लइ आउते। आ जाओ जीजी, हम का करे लाठी लूठी लाव कह दियो। मने दादा तू नाई जानती हमरे जंघिया के लगा गिल्टी उसी जा है। वैसे हम कैसे कैसे जाते दुल्हन देखे। हाँ देखा हमार नरक करे लगे हम जाइए ना। यह ले जीजी देखियो, मार दीही बहाना। हो देखो जीजी, अब जो तो देखावे लायक होत तो देखाई दीत, देखावे वाले जगह ही ना आए कि देखाई दी। अरे है दे दादा, झगड़ा ना करो, चाहे जाओ आना चाहे ना। जब दूबर पातर होई के दादा तोहरे लोग ना जाती आना, तो हम मोट मनई होई के कब जाब कब लाइब, ना जानत रहन सब बहाना मार देबू। वह देखो अबहीं दहिजरा कुकुरा नाई डोला वहाँ से। ए जीजी, कि तो चलो लौट चला जा घरे, अब दूसरे घरे कहियो आवा जाए तब चला जाए दुल्हन देखे। हो देखो जीजी, बड़ी होशियार ही दखिनहा। अब देखियो जीजी, मने कोनो बेजा कही था को, जब जान लेवा जरा बंदी है, तो हम होशियारी कौन बात होई गई? किया जाए दादा कुकुर देह नचावे, जेका नचावे खोते जाए दुल्हन देखे। मने कैसो कैसो माज धोए के कुल काम करवाई के, अब आज डरिया के मिला है। अब वह चाहत ही कि चलो फिर घरे लौटि के, बस अब बूढ़ा कोनो काम में लगाई दिया। देखो के सम्मा खरदम हमरे नेवतली, मने सासू हो तो कोनो काम में लगाई दिए तो कटि जइहैं। हाँ तो दादा एका जानिया रहा हो, चार बोरा ले गेहूँ निकारे ही बूढ़ा, अब वो फटको ही पछरो ही चाहे देखे हो। उतना भर नाई, अरे कलिया सुन ना, भदई के माई से कहत रही कि एक रोज पतोहियन से ना हुआ जाला जुली झराई के घर वाला लिपवाए डारी। आ जीजी नहीं चिंता रहो, आज जो लौटिक चलबू घरा तो घरा ना आए लिपइहैं, आज मनो बीफे हुआ। क्या हाल है जीजी? काम एक दाई बुद्ध बीफे ना आए देखती बूढ़ा। हम तो बाबू यहीं बैठ के बिताए देबे, लेकिन घरे ना जाब। नहाए धोए सुंदर बढ़िया तैयार भई, अब जाब तो सही कोनो ना कोनो कामे लगाई नहीं है। अच्छा हे भौजी, हम तोरे लोग के देखी थे ना, सोचत थी कि नंदी वहीं ठाड़ ही, ओके हमरे महतारी का एकदम तोरे लोग मने काऊ कहा है। ये जीव चोरवा वाली काम है से कि यहीं बैठ के बिता दिया, लेकिन घरे ना जाइए, डराती कि अम्मा कोनो काम ना अड़वाई दिया। वह खाली मार सहित के बनावे खा काम जाने लियन के लोग ऊपर अच्छा काम ना करती हैं। पहले जमाने में मेहरारू नहीं बेचारो खेतों में करें, गइयो भैंस देखे और लड़कनों बच्चन चर चर पट पट पाल लेत रही, दुनिया के काम लेके चलत रही। अब के मेहरारू का वही गैसे पर बनाए लेके खाना और वही में मरी जाती। अजी जी, दतुला बहिनी ठाड़ा रहा करा तो ना बूढ़ा उड़ा बुराई करा करो। अब हक बहु रहिया ततो औरो फुसुरु फुसुरु कराए लागे। हम कहाँ बूढ़ा के बुराई करी थे रिया? बस यह कही थे कि घरे जाब तो नहाए धोए तैयार सुंदर बढ़िया जात रहन दुल्हन देखे। ओ, घरा जाब तो अम्मा कुछ बढ़वाए दिया। करिया ललकी, आखिर यह तो बात हुआ था। तो हमा का बुराई? या ललका जीजी, दुल्हनिया के मुँह देखउवा दादा, तू रुमाली उमाली तोप दिए होतिउ। खुल्ला वैसा लइका चलत हो बची रही हगदी। देखा थी जीजी, ये कहे का बात देखने ये रात है। मने देखा थी बहिनी लोग, जान परत खाए पिए वाला चीज हुए। कि चिरई हग दी तो कैसे खाए पिए? उनके मुड़ो प हग देत होई, तो का करें, कहबे करिहें। आ जीजी, मने हमरे बात कैसे हंस के उड़ाए देलू सब जनी? का केउ तोहरे बात हंस के उड़ावत हा, राड़ छिटकी तोहरे परे लागल तनी करी। या मछरिया सैया मार के खियावै अतवार के मछरिया सैया। या भौजी, के जनी गाई देती है तब। हे हाँ, जहली कुकुर दहिजर पुतवा खड़ा हवा, तोहली तनिक मने मनसाइन होइ जात। सही कही दतुला बहिनी। कह जीजी, ए जीजी, तोहरे याद है गनवा, जौन ओहि दिना गाई रही दुल्हनिया? ओ, पूरा याद है। गाना वाना हम एक दाईं सुन ली तो हमरे जुरतीन याद होइ जात है। ए हमार भौजी, तब गाय दे तनिक भरी, तब तक कुकुरा डोली जाई, बस अब चली चला जाई। हाँ, जीजी फुराई से ठाढ़े ठाढ़े सुन ली। बाऊ, हम तो ठाढ़े नाई रह पाइबा, हमार गोड़ पिराए लाग। तो हालो जीजी, हम बैठ गन, सभा बैठो। कुल जीजी हम दखिनैया जल्दी करैली, हो बैठो हम जल्दी कैलिस। लाओ बैठी जाई, सही कहा थे ता। चलो अब सुहता, सभा बैठी गई। गाय दे जीजी। हले अच्छा गाय देते जब सबका मना है। हे मछरिया सैया, हे मछरिया सैया मार के खियावै अतवार के मछरिया सैया। होत सबेरे जाला पोखरा के तीरवा, गरमा मसाला डारे हल्का सा जीरावा। फेल करे उ तो बड़े बड़े कारीगर के, अरे फेल करे उ तो बड़े बड़े कारीगर के मछरिया सैया। हे मछरिया सैया मार के खियावै अतवार के मछरिया सैया। अरे वाह हमार भौजी, सर्व गुण संपन्न है, वैसे भौजाई सबका मिला। नजर न लागे हमरे गोलकी भौजी। और एक टोक हमारे जीजी, और एक टोक। हाँ जीजी। हाफ बाही के बंडी, लुंगी चकदार हो, कान्हे पे गमछा रखई पियवा हमार हो। कान्हे पे गम, भौजी कैसे? यह लियो, अब दतुला ननदियो वाला पे सोचत ही। तू ही गायो जीजी। अरे यार, हाय दे, एक ठो गाय ले दे, उन्हों मना कह दिस। अब भौजी भुला गए तो कैसे, हाँ? अरे ऐसे कहती हो नाई, कान्हे पे गमछा, ले हमहू भुलाए गन। अरे हुआँ सोई गए, हुआँ सोई गए, हुआँ सोई गए। ए कान्हे पे गमछा रखत। ऐसे ना है भौजी। अब भागो दादा, तू का सौकी आई गयू? बढ़िया सुंदर है जीजी गावत रही। हाँ? हाँ दादा, दाची आ रहे। अब देख लो बड़की भौजी, इनके दोनों जनी का। हम टोकवा पूरा करब तो पूरा करब। ए भौजी, होसान है तो गाय दी ना। अब बहिनी तो गाय दियो, क्या रुआ था? ये जौन बैठी ही दोनों जनी है बड़ी। हाफ बाही के बंडी, लुंगी चकदार हो, कान्हे पे गमछा। काखी मारत ही। जब भुलात ही तो काखत ही। मरत ही, मजा लेत ही हमार, जब भुला जाए तो का करी? रहे दो बड़की भौजी, तू ही गाओ। हाँ, भुला गए तो का करी, नहीं तो मना कहत रहा, हमहू एक टोका आलाप दी। है से बच्ची, हाफ बाही के बंडी, लुंगी चकदार हो, कान्हे पे गमछा राखस पियवा हमार हो। अब अगला टोकवा भौजी, अगला टोकवा कान कोन में ऐसा घुमाव चढ़ाव से गावा है, जैसे जान पड़े कुछ अलग है। हाँ, सही कहो। अगला टोकवा थोड़क अलग तरीका से गावा है, ऐसा है। हाँ जीजी, गाओ। यह अगला टोकवा तो हमरे नीक लागल है। और कठिनो है, नहीं जीजी? हाँ, तनिक अलग घुमाव चढ़ाव है। हमारे मुसकी निकोल जाला पियवा, देखी हमरो तो झूम जाला जियवा। लहसुन प्याज लेके आवल बाजार से मछरिया सैया, हे मछरिया सैया मार के खियावै अतवार के मछरिया सैया। हे गरम मसाला में लागै जब रसा, सानी के खियाई देई, चढ़ी जाला नशा। एक के साथे में कोरवा में दाबई, संगे सैया के बड़ा निक लागई। या दादा। देखे, देखे भैया। हाँ दादा, हँसाई गई, भतारक। अंत मा जीजी का गाना तू छोड़ि के रही हो। तो का भा, मने कबो नंदियो से सुन लिया करो। अरे रहे दे दादा, चाहे जे गाओ गाई गए ना। या है, उठो भौजी लोग, हो देखो, ए बाऊ कुकुरा कब नाई चला गए, उठो भौजी लोग। हे हाँ हो, हमरे लोग गौता बजौता रह गए, हे कब नाई चला गए रहा होई कुकुरा। चल रे उठा मुँह देखो बाबा, उठ रे ललकी दखिनहिया। हाँ जीजी चला, चला जीजी उठी था। अरे सेठाइन चाची, अरे नजर आए ना दादा दोनों पतोहिया तहार, एक कोयल एक कबूतर लायू। हाँ, तनिक कम बोल दखिनहिया, बड़ा मनई किहाँ आहे। आ का हो जीजी हर घड़ी रोका करैलियो? तो नाई रोका बस, बोलो जौन आवे अंट संट तोहरे। कहि दिया तो बहुत मार खाइयो तू। कहानी काहे कहूँ खुल के बोले ना पाओ, के बोला करती रोका लागत है तो बड़ी हेरी सलाह करती। अब जब पतोहन का सूते का जूनी भा तो सब जनी देखे आयु, तनिक एक घंटा पहिले आवे के रहा। अरे उ सेठाइन चाची नाई जनती हो। अरे वही दादा तोहरे घर के पिछवरवा कटहा कुकुर रहा, तो ही मारा दादा हमरे लोग रहिए में रुक गए कि उ दहिजरक पूत दादा डुअले तब आई। यही मारा देर होइगा ना और पहिले आए होइत। अच्छा सेठाइन चाची, ई एक के साथे एक फ्री पायो पतोहिया का? अरे अभी कौन बात बोलत हो तू? दुई दुई पतोह है, ऐसो हमरे घर मा उतरी ही, एक ठू बियाहे कराही आही, बियाहे में बिदाई रोहत रहा, और एक ठू गौने कराही आही, तब कैसे कहा छी एक के साथ एक फ्री? आ सेठाइन चाची दखिनहिया, वो एकरे बाती कह करे जौने अंट संट आला ऐसे बोला करेली। हाँ, मने अब बताओ, जान परत है काल गेट हुआ हमारा पतोहिया की एक के साथ एक फ्री। जान परा जैसा कौनो प्रोडक्ट हुआ। अच्छा चाची, ए गोरहरकी दाई ढेर दहेज पाए हुआ बू, जौन तनिक मने, तनिक का ढेर करिया ही, जौन करिया ही, उनके दाई थोर पाए हुआ बू ना? देखो मुँह करिया गोरहर, करिया गोरहर करे हो, तोहरे लोग कौन मेर मनई हो? करिया करिया गोरहर गोरहर कही था कि तो उल्टा बोली, गोरहरकी करिया, करिकी गोरहर। या ललकी, तनिक दादा दुल्हा बहिनी के सम्हारा करतो। आ जीजी का करी, केकर मुँह पकड़ी? हाँ? यार दखिनहिया के हम सम्हारे, यार तवन ना सम्हारो और का करबे? आ जीजी चुपाई मारो, जौन जेकरे आवा बोले दियो। सेठाइन चाची, वही दिन आई गए रहन पंपरुआ का दुल्हन देखे, तो पंपरुआ का माई कहत रही कि का बोले, जौन है तार दोनों पतोहिए आही, हमें से वो बतावत रही कि जौन करिया आए बा, उ ढेर दहेज लइका आए बा, जौन गोरहरकी उ कम। फिर उहे बात पेलियो। आ सेठाइन चाची जिउ मा लाग रहा तो कहन चाची से पूछब। वह तो सही बात है, जिउ मा लाग रहा है तो जौने मने क बात रहे वही मने से पूछ लिया, ज्यादा अच्छा रहत है, नहीं सेठाइन चाची? एक तो तोहरे लोग को टाइम का देखे आहियो। आ चाची, अगर झूल झूल गिरती हो तो जाओ सुतबे करो सब और का। अरे बियाह थका हुआ बाद मने बात है। हाँ, यही में देखो, यो फाटी परा करा में। इहो नाई सोचता 10-12 रोज बादे जाई देखे, कहूँ दुल्हनिया भाग जाती। तनिक मनई बियाहे गौने थका नेवार लिया करे, तब मेहरारू लोग जुटे देखे तो नीक लागत है। आता, आता, ये बुढ़िया वही लाखी नीक करत ही, सब जनी जवाब सवाल करत ही। अब जाई त यही बात पर हमहूँ जवाब सवाल इनसे करब। अने दादा दुल्हन देखे आई टी बोली सुनाई डारत ही। जानते हो सेठाइन चाची, कहानी का जब नई नई दुल्हनिया आए रहत ही, तो जुरतिन न देखा का मना करत है। तौ के जब बसियाई जाती पुरान चिरान होई जाता, बताना ना देखा सेखक मन कहत। यही मारा कहा गा कि चलो ताजा ताजा देखी आवा जाए। अरे काऊ ताजा काऊ बासी, कोनो खाना हुआ? सेठाइन चाची, अरे पंपारू को माई अपने पतोहियन से कह के इतना बढ़िया गाना गवाए रही जब देखा गए रहन हमरे लोग। अरे तो कहूँ पंपरू एक माई हुन्नरी पतोह पाही, हमहू पाही हमहू। अब्बा हमार पतोहिया गइहैं बजइहैं तब देख्यौ। ये दादा, अबहिन तक जीजी दखिनहा का दतुला बहिनी के रखावत रही कि अंट संट सवाल ना करौ, तो के दादा अपने करे लागी। अलाओ जब जीजी करत ही तो हमहू करी, सावन से भादो दो बार ना आई है। हाँ, मने सबका रोक के अपना करत ही सवाल। अच्छा सेठाइन चाची, कहाँ तक ई सही है और गलत? काव? इहे कि एक पतोहिया ढेर लावे, एक पतोहिया कम। अरे भाई, जवन मेरवा तोहरे लोग जानत हू, मेरवा नाई भा है। या ललकी दखिनहिया, हम्मे लागत है न रे, करिकी पतोहिया फ्री फंड मा पाई गई। अकिया जाने जीजी कुछ बताओ तो नहीं। पूछो कोची कोची बतइबे करिए। अरे भौजी लोग, अरे सेठाइन चाची, बड़े दूर के चली ही, हमरे नैहरे को हम जानी थे। अरे तो कबुलवा लिया। चाची बतायो नाई। अरे भाई, जौन मेरवा तोहरे लोग जानत हू, मेरवा नाई है, हमारे करिकी पतोहिया सबले ढेर लाए बाय। बलुक हई गोरहरकिए कम लाए बाय। ए चाची, अच्छा, बात कुछ ऐसा रहा है। हे, ई जौन बेचारी करिया ही, माई दादा सोचे ही हमार बिटिया करिया ही तो लाओ ढेर दई दी। अब गोरहरकी गोरहर रहाली, जानत रहा हुई माई दादा वैसे कैली सब है। अरे काहे वैसे कैली हन, कहूँ भूजा छुअर होई? मिला है भरपूर दोनों मा। हऊ जौन करिकी बा बड़े है धनी घर कही, और गोरहरकी तनी मीडियम क्लास क हुए। करिकी करिकी करे ही या केड़ा मारा बाबा। हे, करिया के साथ साथ बउरहियो पाए गई रे। हाँ जीजी, आ दादा दहेज के पीछे बिकाई गई। न जानी केतना ढीढ़ हम भरी हैं सेठाइन चाची दादा। अरे भौजी लोग, जेकरे जेतना रहत है, तेकरे तेतना लालच रहत है। अब बताओ, दहेज के चक्कर में बउरही पतोह लाई आई। हाँ दादा। का भा, का हिलत डोलत हियो? आ चाची पतोहिया तोहार कहती है कि अड़ा मार देब तो वह हिलत डोली था दादा कि कहूँ सही ना मार देब, कहा लिए फाट जाए। हाँ, तो चुपाई मार के वतने बोलो, जतना दुल्हनियन का नीक लागे। और नाई तो चाची, ऐसा मरकही पतोह लई आयु, मरिहे का? कौन पता? हे, ला रे, हरी हरी सुन उन लिया जा गाना बजाना, अब भाग चलो दादा यहाँ से, नाई तो दादा पतोह से मरवाए उड़निया सेठाइन चाची। अब और का जीजी ज्ञान सिखैला हुआ। हाँ दादा। ऐसन कोनो बात नहीं है भौजी। ये तो बड़ी होशियार हो, अपना पीछे बैठी हो ना, ही नाते मारे तो लाग जाए हमरे। पानी वानी पिए को पी लो, नहीं जा अपने राही। अरे काहे दुल्हनिया मुँह देखवला है? देखा था नर नाई है। या दादा, दुई पतोह पाई दोनों गाँव गड़ी मेहरारून का झारा वाली रे। हाँ दादा, सेठाइन चाची बउरही नाई, बड़ी होशियार पतोह पाई जीजी। टोला मोहल्ला मोहल्ला मेहरारून का झारे रही हैं नन। हाँ दादा, कहियो कोनो बात लिया चाहा जाई तो बतियो नाई देवे वाली देखाती कोनो। अब और का जीजी, मने देखा थे कहन मुँह देखवाला आई, तो हम नहीं पता ये खुश भई। आ जीजी इतना बउरही नाई, मन देख ली, जानत ही लोकल सामान लायो। ए भौजी, ओरिजिनल सामान लाए होते तो क्या इज्जतियो होत। अच्छा, पर आओ, चाहे इज्जत करे चाहे ना, देख देख भाग चलो, हाँ? गाय दो हो पतोहा, गाय दो, गाय दो, सुन ले सब जनी, तब डोला यहाँ से। ओकरे बाद चलो तोहरे लोग सुतो बैठो, आराम करो। काहे इतना जल्द आई हो सेठाइन चाची पतोहियन का? सुना सखी आपन बताई, बलमा अंग्रेजी में बोलई। ओ देख रे ललकी दखिनहिया, ई तो दुल्हनिया तुरंते सुनावे लाग रे। मनो दादा सोचत ही कुल मिली सुनाई दो हाली भागे इनके लोग। तब और का जीजी, सुतासी ही कुल मिली। आ जीजी अपने बस मा है, हाली हाली खदेरा चाहत ही। भौजी, सोचा गए रहा 2-3 घंटा बैठा जाए नहीं। तो का करबो बहिनी जब जल्दी आ नहीं? सुनो आवत ही, सुनो दादा का करे का। हाँ, मने बताओ जोर तक गबर गबर गाना शुरू कर दी इस पतोहिया। हमसे कहैं बालम वाटर लई आवो, वाटर लई आवो, हाँ वाटर लई आवो। हम तो दे अइली टमाटर। बलमा अंग्रेजी में बोलई, सुना सखी आपन बताई। बलमा अंग्रेजी में बोलई। ए चाची, अलगे अलगे गवौती दोनों पतोहियन का। एक ठो एक पतोहिया गाय देती, एक ठो एक पतोहिया गाय देती। एक गनवा में दोनों जनी गाय देती। लागत है एक सुनक मिली का? हाँ। ये मोरी मैया, ये होशियारी देख रे। हाँ जीजी, आ दादा एक ढरम दोनों पतोहिया ढरी हैं। अरे हमारे जीजी, आजकल के बड़ी होशियार आवत ही, आपन परिवार लेके चले वाली। एक तो हमरे लोग का जमाना रहा, सबके झांसा में जावा जात रहा। अरे भौजी, ई कुल झांसा में आवे वाली पतोह नाई हुआ। हाँ दादा। का भो बतायो नाई, क्यों जनी पतोहिए नीक गावत ही कि नाई? आ चाची, अलगे अलगे अगर पतोहिए गौती, तो तनिक डबल उ हुआ, तो का बोला, इंटरेस्टिंग। अंग्रेजी में का कहा जात है सेठान चाची? इंटरटेनमेंट। इंटरटेनमेंट। हाँ, हाँ, वह माने दुल्हन। हाँ, थोड़े सोचे रहन कि ढेर घड़ी तक इन्जॉय करा जाए, तो इन्जॉयो नाई करे मिले। एंजॉय। हाँ, हाँ, दुल्हन वह माने। बहुत इंटरेस्टिंग लागत है कुल। इंटरेस्टिंग। वह मने फुल लडकियामी। Full comedy. वह मने दुल्हन। अरे वह मने कैसे, जब बोला आवे तब बोलो। अच्छा सुनाओ दुल्हन, सुनाओ। हाँ दादा, जौने हाथ तौने साथ कुछ गाय के सुनावे। हमका बलम वाइफ कहि के बुलावे, कहि के बुलावे, वाइफ कहि के बुलावे। हम ले अइली पाइप, बलम अंग्रेजी में बोले। सुना सखी आपन बताई, बलम अंग्रेजी में बोले। हमसे कहें बलम टाई लई आओ, टाई लई आओ, हाँ टाई लई आओ। हम दे अइली लाई, बलम अंग्रेजी में बोले। सुना सखी आपन बताई, बलम अंग्रेजी में बोले। पतोहिया पढ़े लिखे नाई ही सेठान चाची? तुहें का लागत है, तोहरे घत उठाए ला है? हमका अनपढ़ बनावे परपंच हिये। हाँ परपंच हिये, हाँ परपंच हिये। सासू से हमरे तिखड़ई, बलम अंग्रेजी में बोले। ये दादा, अरे दुलहिन देखा यार, हन की बेइज्जत होए। देख भई सुतारे। आ जीजी कह दे हाँ, कह दे हो जीजी, कह दे हाँ दादा। ए भौजी, चलो, मन नाई लागत है। आ दादा, कहाँ से मन लागी? उतरवा दी इज्जत पतवान से। अच्छा, आ जीजी, आ जीजी, का वो इज्जत उतरवाई? आजकल का पढ़ी पढ़ाई दसो माई आवत ही। उन्हें कुल मालूम रहत है कैसे टोला मोहल्ला मेहरारून से बोले का। हाँ रे ललकी, सही कहत है। का भा, कवन सलाह होत है? कुछ नहीं सेठान चाची, है कहत रहन बड़ी हुन्नरी पतोह पाए, नजर न लागे। हाँ चाची, है मुँह देखावा दे दियो दुल्हनियन का। पानी धानी पी लियो तब जाओ। हाँ चाची, वो तो पीबे करब, धरा है अगवा तब बनाए पियब। चलो रे कुल पनिया तो पी लियो। हाँ भौजी, जौने हाथ तौने साथ। देखती हऊ बड़कऊ, अबहीं दुलहिन देख देख अइया लोग नाई लौटी। कुल मिलाए लेकिन कामचोर पतोह ना मिले। लसर घसर माज लिही, सैंत लिही, बना खवाए दिही सबका। अब चल दिही गाँव भर में कड़ेला चाय। अरे मझिलकऊ सझिलकऊ, मरी जावा जाई उपरा परी तब देखे ओका सुधर जइहैं। दौरी दौरी करिहैं, वह कमाए आटी नाई। बड़ी अकिलदार होई जइहैं। अरे तो जब तक ससुए जिए तब तक ना अकिलिया देखावे, तब तक जाने जान अकिलिया बचाए रहत ही कुल। अरे चुप रहो, चुप रहो हो मझिलकऊ सझिलकऊ, अरे हो देखो कुल आवत ही। आय, अरे ई का भई रे पतोहिए, ई काहे मुँह बनाए हो तोरे रे? लागत है कौनो टेसन माहियन हरे, ऐसन टेसन दाब दीस रे पतोहिए। अम्मा हो, हम बताइत है, गए रही सेठाइन चाची के पतोह देखा। तौ सेठाइन का पतोह देखा गए रही तो का होई गए? लाठी लइका मार दिही का इनके लोग का जौन मुँह बनाए ही? ना रे अम्मा, जैसे घर इनके लोग का बस चलत है, वैसे बाहर ना चले पाए। तो हुआँ गए रही सेठाइन का पतोह देखे कि बस ट्रक चलावे? आय अम्मा, जौने पाई सेठाइन चाची, तौने कुफार हमरे और ललकी दखिनैया के ऊपर झारी झोंकी। हाँ अम्मा, अब कहा गए कि मने दादा दुलहिन बहुरिया उतरत ही तो सभे गाना वाना गवा के सुनत हैं, तो दुई टोक हमरे लोग का सुनवाई दियो। तो के अगवा से थी सिखाए पढ़ाए रही पतोहे कहीं अपने, एक्के गाना में दोनों पतोहिया गाए रही, उहो ना कहा अलगट्टे अलगट्टे। अरे तो भैया लोग तोहरे लोग सत्यारे रहती हो सभे नाई, तोहरे लोग का मनोरंजन करवौती का घंटा भर बैठा। हाँ, जैसे अपना सब जनी काम में दीदा नाय लागत, चली गए रही टाइम पास करे, वैसे सोचत रही सेठैनियो चाची के पतोहिए ही। वनहरे एक गाना में निपटाए दिही इनके लोग का हाली से थी। अनाही अम्मा, उ कुल बात नाई है। जय बात बोलत रहन हमरे लोग, तय बात छोली छोल बोलत रही सेठाइन काकी। आ होई दादा, अब आज के बाद उनके मुहारब जाबे नहीं करब। अरे या लोग, तोहरे लोग भला नाई जाबू? जानत रे अम्मा लोग, अरे सेठाइन चाची का खूब पता है कि हमरे घर का भौजाई अपन घर द्वार अच्छे से चलावत ही। यही मारा सब जनी देखे जानली हमरे भौजाइयन का, यही नाते टेढ़े टेढ़े बोलत रही। जानत ही ना कि हमार भौजाइया सहूरदार आही, यही मारा देखे जरत ही। अम्मा हो, देखे तो जरत ही पूरे गाँव मेहरारू हमरे लोग का। हाँ, तो यही सुतारे चलिहैं, तेही देखे 10 जनी जरिहैं। हम तो कही था ना बड़को मझिलको, चलि के सेठाइन से बात कवरहन देखा है कि भाई काहे हमरे पतोहन से कुफार झोंक्यू तू? न का पतोहिया पतोहिया हुआ, हमारा पतोहिया पतोहिया ना आई हुआ। हमरे लोग के पतोहन से तो ऐसन बोल दिहीं, और हमरे जब यह मोटकी पतोहिया उतरी रही, तो यका गोड़वा से लइका मुड़वा तक सेठाइन निहारे रही घंटा भर। हाँ, सही कही मझिलको। अरे सेठाइन निहारत रही कि कवन कमी ऐसन पा जाई शरीरिया मा कि चार जनी बैठ के बतुआई। हे अम्मा लोग, आजे जाओ, आजे जाओ, उन्हें टेसन का डोज दई के आओ, इनाई कि खाए के सूते मौजे से। टेसन का डोज दई के आओ उन्हें। है नाई रे, मने हमारा पतोहिया टेंशनाइज रहे, ओए मौज करे। हमरे पतोहन का टेसन दिही तो हमहू जाब टेसन दई के आइब। अरे अम्मा, ऐसा हमरे कुल देवरनिया जेठनियन मा देखो कस निभात है। और बीचे बीचे मा सभे सोचली टुन्न फुन्न कराए दी। उन्हें यस करत ही, उन्हें वस करत ही, तोहरे साथे यस, उनके साथे वस। हाँ अम्मा, हमरे लोग केहू के सुने वाली ना आई हुई, अगर सुनित तो घर बिगड़ जात। और हमहू। अरे हमारा बचवा लोग, सास होई कबो टेढ़ टपाट तोहरे लोग का बोल दी था बकिल तो जानी था तोहरे लोग हमें रवाना आई हो। ये सेठैनिया उठैनिया सबके पतोह के देखे जरत ही, आपन पतोह संच के घर मा राखत ही, आने पतोह के सोचैली कि कौनो मेर का कौनो तमाशा हुआ तो मजा ली, आपन आपन सभे सहेजे ही इज्जत से ती घर मा। अम्मा रे, जा तहूँ ऐसे भर उनके पतोहन का। नहीं हो अम्मा, भरे वरे कोशिश ना करे दादा, वो पढ़ी लिखी पतोह पाही, भरे वाले झांसा मा ना आई हैं उनका पतोहिए। अरे हमारा मटकी पतोहिया तो डरा ना, भरब तो नाई लेकिन झौंसब जरूर। अरे अम्मा, अब कहबो है तो कहबू कि कहा थी। पहले ऐसा मुँहा से कौनो चीज हुमासत ही कुल मेहरारू, ओकरे बाद सोचे ली अब ये भाखा है। काउ भखइया या लोग, बड़ी भखावे वाली हैं। ऐसा न करो, जब भखावे का कोशिश कराए, तेकर नष्टोई लोग की बात लिया चाहत ही। बस उल्टे चाप चढ़ाओ। ऐसा न कुछ मेर बोलो कि वह भाख है तू सुनो, उनके घर का उल्टे पोल लियो। अरे अम्मा, वो होशियारिया ना आए है हमरे लोग के। हमरे लोग दादा अपन पोल दे देब, लेकिन उनका नहीं ले पाइबे। हाँ, तो तोरे सतर्क रहा करो कि अपन पोल नाई देबा आने के लिए। अपना सब है मरत ही, सबका नंदी आवत ही, नात बात आवत है, भर भौजाई आवत है, कुछ जान ना मिलत है। हमरे घर का सोचली कि मिनट मिनट का बात मिले। हाँ, का मरी गहा उनके लोग के ना केहू आवत जात है। अकेल तो हमरे घर का कान उटियरे रहत ही। अरे सेठाइन चाची जैसे कि हमरे कबो ना भुलाई। अच्छा जाओ, जाओ, तोरे काम धाम देखाओ, मिला तो बतायो ना। बड़ा कनाओ, सोचत ही कि हमरे लोग के पतोहिया बहावल ही कोनो कदरे ना आई है। जौने पाओ तौने बात लाई लियो। अरे मझिलकाओ चुप रहो, खूब बूझत ही, भीतरी क मार दहे जरूर जाने, जानत ही कि हमरे मोटकी पतोहिया मलकिन पुरखिन ही। जानत नहीं तो काहे जरत ही। अम्मा हो, सोचत रहन हमरे तीनों मिली कि उल्टा हमरा ही लोग का बोलबू। काहे बचवा काहे? अरे वैसा कमे धमे करती बोल दिया करी था कि अभी तलुक सूती हो, काम धाम परा है, चेतो तनी। और का अब टोला मोहल्ला कुछ हमरे पतोह से बात लिया चाहे या कुफारा बोले तो हम जवाब नाई दिया अब। चल रे ललकी, देखे नहीं आगे काम देखा जाए। अब केहू के दुआरे पर सोच समझ के चला जाई नहीं रे। आ जा भौजी लोग, मने केहू दुल्हन बहुरिया देखब छोड़ देबू, कोनो केहू डर पड़ा है का? अपने घर के नंदी ने उदार का जवाब तनी कम दियो, और बाहरे का केहू कहे बस जुरते मुला गन का कहे खाए। हाँ, हुसाई गन। अपने घर का नंद ने उदार का जवाब तनी कम दिया, लेकिन तीसरा केहू कहे तो चूको ना। और एक बात और जाने रहो भौजी लोग, कामे काजे अगर उलवावे के कोशिश केहू जनी करी कि खनवा यस दिया खाए, पनिया यस दिया खाए, या पहर यस सेटा लगाओ, पहर बस, बस तुरंत वहीं दो दिया करो कि तू से ढेर जानी था। मने जैसे हमरे लोग कुछ सिखाए तार सगल की नंदिये तब ना दो देव, जब हऊ कुल सिखाई है तब। आजा बहिनी, एकदम ऐसे कोनो काम धाम ही ठाना रहा अपने घर। और यक्का लागे पूरा खाना मा परुआ से दिहन। तो के वही में से एक जनी कहा थी, "अरे, ई चीज बाद में दे जात है।" तो बोलू कहीं में से हमरे कोनो नंदी रही, सुनत रही, देखत रही तमाशा। तो वह कहीं कि मने कामे काजे में यक्का लागे परुआ से देती, इतना मनई है, फैशन से परुआ से वनहु का आवत है। दादा, आपन आपन हुआ था, आना आना है। तब और का जीजी, आपन नंदी नौधाव रही, देखो, चार मनई में हमरे लोग का इज्जतिया बनावे कोशिश करही। और तीसरा तो खड़ी रहनी कमी देखा करती। अनेक भर कमी पा जाए, फुसुर फुसुर करे लागी। अच्छा, बचवा लोग टेंशन ना लियो, अब्बे आजे जाइत हमरे तीनों बुढ़िए, अब्बे आजे जाइत सेठाइन लगे, घबराए ना भाई। अरे अम्मा, बड़ा घमंड होइगा है उनके लोग के। गलतियाँ भौजियो लोग करा है, बात पर बात, बात पर बात लिए जात रही, पूछे जात रही, तो का करे सेठाइन चाची? लेकिन हुए हमार सग्गा भौजाई, अपने भौजाई वाली करब कि आनेक? काऊ मुँह देखाओ, देखाओ बा तोरे दिही हरिया। आय अम्मा, वैसे लुआ खाला सामान रहा टम्पियरी को। ओह कुल लइका गवा गवा देखिया गवा। देखियो, देखियो बड़कनो मझिलका, कितनी होशियार हमरे लोग का पतुआ ही, लखलवा सामानवा दई के देखे आई लखलवा। बचावे वाली तो पतुआ पहले है हमरे लोग। और का, इतना बेकारो ना पतुआ पावा गा है। तबई तो सेठैनिये उठैनिये देखे जरा थी। अच्छा जा, जा तोरे अपन चाह पानी बना के पी लियो। हई 3 कप चाय हम बनाए लिए रहन के हमरे गटैया खसुआत रहा, तीनों बुढ़िया बैठ के पी ली। तोरे गही दुलहिन देखा। यह सोचि के बना डारेन अपने बुढ़िया लोग मिल के। चल रे ललकी दखिनहिया। चला भौजी लोग, अम्मा लोग जइहैं, कहिहैं काहे इतना टेंशन मा हियो। चलो बनाओ चाह पिया जाए। अबहिनी का करी, सेठाइनिया ऐसे कइन दिस। सेठाइन रहे अपने छप्पर पर, वनसे मांग के नाहीं केउ खात है। एक दाई नहीं हजार दाई हमरे भौजी लोग दुल्हन देखे जइहैं, काव कइ लिहैं केउ। या मछरिया सैया मारि के खियावै अतवार के, मछरिया सैया।